आज तू कमाए जाबो और हर हाल में जाबो। ये दहिजरा क पुतौ घर मा घुसरा रहिए 24 घंटा। का तोहार मांस खा ली हम घर में बैठ के? हाँ? इज्जत से गाड़ी में बैठ लियो, बम्बई पहिले जाओ, बहिरे उतर गयो। अरे तो रामो राम बताए, तोहर दुइनो गोड़ तूर डारा, वो तूर के बैठाए देबे स्टेशने पर कटोरा दइ के, यहीं भीख मांग्यो। हरामी, हरदम हरदम न जानी का घरे में बैठ के मुँह ताका करिहैं। यही खत्ती मर्द होइ गयो रहे तू, मेहरारू काहे नहीं बन गयो? नहीं, नहीं, हम कहूँ नहीं जाब। परदेस तो कौनो कर्मे नहीं जाब। का सुन लियो दुइनो कान खोल के। तू चाहे जतना मारो घर्राओ, चाहे जतना गरियाओ, हम ना जाब तो ना जाब। तू बैठा जाओ, अब्बे हम मनकापुर से उतर के वापस चले आइत है, हम ना जाब कहूँ। अरे तो फलाने, एक बात का खूब निक के जान लियो, जब तू गाड़ी पर से उतरो, हमरे टिकट का पैसा खराब भय, तो तोहार ऊ हाल करब कि जौन तू सोचे न होबो। यह मियाँ नहीं चलत घर, कमाए धमाए परत है, ई मुँह देखे गुजारा नहीं हुआ। अरे, शिव, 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 बुढ़ई दुलहिन, ई काहे घर्राया डारत हो बुढ़ई का भाई? ऐसा ई टेसन हुआ, पूरे जवार के मनई इकट्ठा बाटे, चौहद्दी के, काहे जलील के डारत हुअन है भैया तू, हाँ? का बगदा का है, कुछ बतइबो हम्मे? अरे काव कह दे बेलाई काका, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। जैसे हम बियाह कइके परेशान हन, आजिज आइ गयन। ई हरामी पिछले 1.5-2 महीना से रोज पराठा सब्जी बनवाए के अपन बैग बस्ता तैयार कइके निकरत है घर से, और हियाँ स्टेशन बैठ के ओका पूरी सब्जी पराठा खाइ लेत है और संझा के वापस घरे लौट आवत है। रोज एकर नवा नवा बहाना, आज गाड़ी छूटि गए, आज गाड़ी में बहुत भीड़ रहा, बाढ़ आइ गए, बरसात होत है, हम घुसी नाई पायन, चोट मने बहाना कौनो गिनती है ये नाई है। अब घरा बैठे थोड़ा गुजर बसर होइ जात है काका, हाँ? जब तक कमात नाई लइहैं तब तक घर कैसे चली? हम तो समझे नाई पाए कि आदमी काव करे चाहत है। कहो बुढ़ई भैया, ई तो गलत बात है यार। जैसे मर्दे के जन्म लेहे हव, पढ़ाई लिखाई के उम्र रहा तब तो तू यहर वहर सिटियाबाजी करत रहो, नाही पढ़े लिखे। तो जब अब तू करिया अच्छर भैंस बराबर हव, तो कौनो न कौनो मेर मेहनत मजदूरी कई के कुछ रुपया घरा लइके अइबो, तब तो घरा चली। हाँ? यह मेर नाई हुआ। जाओ इज्जत से ट्रेन में बैठ लियो और चला जाओ कहूँ परदेस, हुआँ से कमाए धमाए के कुछ पैसा इकट्ठा कर लियो, ओकरे बाद आए के रहते नाई घरा। ई घरा बढ़िया का पावत हो बैठे बैठे हो? हाँ हो बुढ़ई भैया, ई तो बहुतै गलत बात है। जैसा मर्दे के जन्म लेहे हो तो घरा छोड़ के कहूँ जाबो नाई, कमाबो धमाबो नाई, रुपया पैसा नाई लइके अइबो, तो गुजर बसर कैसे होई हो? हाँ? आखिर तू घरा छोड़ के जाए के मन काहे नाई करत बाटे हो? भाई काका, हमें नहीं बहुत ज्यादा मोहाइत है, बहुतै फादिल। जैसा घर छोड़ के मस्किनवा के लंग आइत है, तैसा इनका सुधि हुए लागत है। हम नहीं छोड़ के कहूँ नहीं जाए पाइब काका, चाहे कमाई धमाई हुए, चाहे उजह जाए। यही खातिर थोड़ा हम लव मैरिज कर लिहन ना इनसे, हाँ? बताओ, आखिर इन्हें भगा के तो लइके आए ना, तब इन्हें हम कैसे छोड़ के चला जाब अब? तू तो यार बुढ़ई बहुतै बड़े जाहिल मनई हो। तू भगा के लइके आओ, चाहे उठा के लइके आओ, चाहे जवन कई के लइके आओ, आखिर उनका खर्चा बर्चा देखबो कि नाई देखबो, हाँ? अब जब खर्चा बर्चा नाई देखबो, तो जैसे तू भगा के लइके आ रहो, वैसे केहू और भगा के लइके चला जाए। तू बैठ के खंजड़ी बजैबो के पुछत्ता न होई तोहार। मेहरारू पाले खातिर बहुत ज्यादा कुब्बत लागत है। ओका करे के पड़त है, अपने बाहुबल से धन संपदा कमा के लावे के पड़त है। ई का तरीका होइ गया कि मेहरारू पाल लिहो, चवन्नी ठीक ना है, घर में बैठ के सब्जी साग का तरसे, कपड़ा लत्ता का तरसे, तब कौन मर्दई तू कैल हो? इज्जत से गाड़ी में बैठ ले, जहीं भल मन चाहत है, नाहीं बस ठीक न खाई बुढ़ई बताए देत बाय। तू ना पीछे पड़ जाओ काका, हम इन्हें छोड़ के ना जाब, ना जाब, ना जाब, चाहे हमार जीव रहे, चाहे यही लगारे निकल जाए, हम कौनो कर्मे ना जाब। अति कह डारे तू बुढ़ई, जैसा 3 साल होइ गए तुहें बियाह के, 3 साल में तोहार जब नाई पेट भरा, तब उमिरिया भरे में नाई भर पाई। जैसा ई कौन घुसुरा मनई के कौनो कदर नाई होत भैया हमार। अब तुहें जाए के परी, चाहे सुख से जाओ, चाहे दुख से जाओ, चाहे जौनी मेर कह के तुहें ऐसे जाए के परी। नाही हो चिरौंजी लाल, जैसे ये कहूँ नाई जावा चाहते देश परदेश, तब ना जाए, कौनो बात नाई है। लेकिन यहू क्षेत्र में तो काम धंधा बा, जैसे मस्किनवा बाजार है, अगली बगली तमाम बाजार हाट है, यहीं कुछ आपन मेहनत मजूरी करें, रेहड़ी वेड़ी लगा लें, ठेला, यहू पर तो ये कमा सकत हैं 100, 200, 500 रुपया। जैसे रोज अपन खर्चवे चले तो मतलब बा, यहीं कमा धमा नाई जावा चाहते तो। बा काका, ई हरामी खाना खाए के बाद वही घर ही पड़ा रहत है 24 घंटा 30 दिन, मने खेतवा तक नाई जात। हम बहुत दाई कोशिश किहन पिछले 3 साल में कि यही मस्किनवा बेटी हम कुछ छोट मोट काम कर लिए, कुछ दो पैसा कमाए, लइके आवे, लेकिन नाई तैयार हो तब का करी, कुछ अवगटते नाई, सुझते नाई एका। यही से तो हम कोशिश करित बाय कि कौनो मेर देश परदेश कहूँ चला जाए, का पता दूरे है तो वह मना लाग जाए एकर। मारे एकदम जिंदगी जहन्नुम बना के धइ दे, का कही तुमसे। अरे तब देवी जी, एका कुल तुहें पहिले सोच लिहे रहा। जब तू अपने महतारी बाप, परिवार, सगा संबंधी, नात रिश्तेदार सबके पिछाड़ी पे लात मार के इनके साथे भागे के प्लानिंग किहु रहा, तब एका कुल वही समय सोच लिहे रहा। वह समय नाई विचार किहु, तब फितूर सवार रहा खोपड़ी पर। तब जब आइ गयो है, तब जौनी मेर राखे, तौनी मेर रहो। हाँ भाई, बिल्कुल सही बात है। आखिर तोरे अम्मा, बप्पा, भाई, बंधु, नात, रिश्तेदार वह समय समझाइन तो होबे करी। जब उनका कहा नाई मान्यो तू, उनके सबका तोप लिहो, तब भाई जौनी मेर गुजर बसर हुआ, तौनी मेर गुजारो। एक कमाए के लइके आवन तो खाओ, नाई माटी खाओ घर में बैठ के, ओकर केहू साथी थोड़ा होई। अब का कुल ना याद दिवाओ काका, नाई तो न रह जाब हम यह दुनिया में। इनके हर मेहू के छल्लेदार बतकही में आई गयन रहा, नाई कुछ बुद्धि विवेक काम किहिस। लेकिन अब तो होइ चुका है, अब का थोड़ा बदल पाइब हम? अब कौन मुँह लइके हम जाई अपने घरे काका? यही तो एक हरामी का तगला न घेराए के कि कौनो मेर करे कुछु, आखिर कमाए 10 पैसा, गुजर बसर तो हुए। लेकिन ई मनही नाई तैयार बा कौनो बात। बिना विचारे जे करे ते पाछे पछताई, बहुत पुरान कहावत है हो बुधई दुलहिन। अब यह कमाए धमाए घर से जाए चाहे न जाए, जवन मेर ये राखे तौनी मेर या तो रहो, और नाई भाई तू अपना ही कुछ करे शुरू करो। जैसा तू तो पढ़ी लिखी बाटी हम सुनेन है, तो जब तू पढ़ी लिखी हो तो अपने हरे कुछ भाई निकरो घर से। ई कुल ऊट पटांग बात हमरे मेहरारू के सिखायो भर ना, तोहरे दुनो जने का बताई देत बा। जस है कि हमारा मेहरारू मर्दे का मामला है, जाओ यह बीच में आई गयो तो ठीक न खाई, आजो हम हरबा हथियार उठाए लियब और उठाए के उड़ा देब एक आध जने कहिया। तू चला जाओ यहाँ से, हम देखे ना चाहे केहू कहिया। जाओ यहाँ से, हमार जौनी मेर होगा हम निपट लूंगा। मने देखत हो चिरौंजी लाल का सारे का, करे सारे कम कर दलिद्दर, तो अपने घरम जा, दुओ प्राणी वहीं कट के मर जा, हम जिंदगी में बोले ना आइब। लेकिन ई स्टेशन हुए पब्लिक प्लेस, हियाँ तमाशा करबो तो हमहीं नाई राही तिरनियो तुहें बोली। बाउचट सारे बहल्ला, ओका मने ठीक ठाक लड़किनी का बरगलाए के मारे ओकर जिंदगी चौपट कर डारो। ओकरे बाद तोहरे बगलन से बतकही निकलत, भाग जाओ इज्जत से, बस यहीं भल मनसात नाई हम वही पेलई प्रसाद, वह पेलान पेलब कि उमिर भर ना भुलाई तोहरे। नहीं काका, ना मारो पीटो ना, तुमसे हाथ जोड़ के निवेदन है कि हमार कुछ राह निकाल दियो। जैसे इनसे तो अब हार चुकी हन पूरी तरीके से हम, हमरे बस में नाई बाटे ये। अब हमहीं कुछ बताओ, कहूँ नौकरी चाकरी जैसे कई ले, दो पैसा आवे, खर्चा बर्चा चले, नहीं तो माहुर खाए ले परी काका। ना ना, जहर माहुर खाए न बाझो तू। जैसे तोहरे अम्मा बप्पा तो उमिरिया भर अम्मा बप्पा रही हैं, वह नाई बदली हैं कौनो मेर में, चाहे तू कितना उनके साथ अत्याचार कर डारो। तो वह अबहीं जिंदा बाटे, बड़मनई है, ठीक ठाक धन संपदा है, इज्जतदार आदमी है। मरे गिरे के पहले तू उनके शरण में जा, वह कुछ न कुछ रास्ता तोहार बना दे हैं। हाँ भाई, जैसे एक दाईं तो तू अपने अम्मा बप्पा का खूब नीक का जलील कर डारी, पूरे दुनिया समाज के सामने वन्हे नंगा कइ के धइ दियो, तब अब दोबारा ना वन्हे तो अपन लपटियाए जाओ। जैसे हमरे सबका कहूँ चिरई नाई चुने बाटी, फोन फक्कड़ कइ दियब तो तोहार 2-4 हजार के नौकरी लाग जाई कहूँ ना कहूँ। लेकिन यसे वनकै इज्जतिया बाढ़ी थोड़ो तनिको भर, बहुत ज्यादा खल जाई वन्हे, काहे बड़मनई आदमी है, इज्जतदार है। तो तू वन्हे दोबारा न जलील करे में लपटियाओ, एक दाईं फोन फक्कड़ कइ के कौनो मेर वनसे चिरौरी मिनती कइ लो, माफी मांग लियो। हमें पूरा विश्वास है कि वह महतारी बाप हुए, तुहें माफ कर दे हैं, कौनो न कौनो रास्ता लगा दे हैं तोहार। हाँ, यह बात में दम है, जैसे तोहरे अम्मा बप्पा जवन है, वो कौनो भी हाल में तुहें माफ कर दे हैं, चाहे तू कितना बड़ा गुनाह कर डारे हो, वनही के पास जाए तोहार कल्याण होई। बाकी संसार में चाहे जेकरे लगे जाबो, तोहार फायदा उठावे के अलावा कुछ नाई करी वो। ठीक बा काका, हिम्मत तो नाई परत है, लेकिन कौनो न कौनो मेर तो कहे ही का परी अब। ई तोहार अकेले के नाई, 100 में 99 लड़कियन का इहै हाल है। जे अपने महतारी बाप का दुखी कइ के उनके पिछाड़ी लात मार के छोड़िन है, ते बहुत दुर्दिन झेलिन है। तो अब जैसे जितना तुहें झेलक रहा, 3 साल झेल चुकी हो, दुनिया में कहूँ जाए के पहले एक दाईं उनका याद करो। अगर तोहार काम न बना तो पहले प्रसाद के लगे चले आओ, एनी टाइम तोहार कुछ न कुछ राह हम बना देब। अब जाओ ऐसे। हाँ, यह स्टेशने पर ई कुल तुहें शोभा नाई देत। चाहे कुछ होइ जा तो एक इज्जतदार घर के बिटिया हो, इज्जत से ऐसे उठो, अपने घरे जाओ और सहूलियत से हर काम निपटाओ, ठीक है? जाओ ऐसे, दिक्कत होई तो दोबारा याद करना।